बन जा हमार कनिया, बना के रखब रनिया हो, कहाँ पैबू ऐसन भतार। एक त कुंवार बानी, दूजा रंगदार, तीसरे मा नमवो बरांड बा हमार। एक त कुंवार बानी, दूजा रंगदार, तीसरे मा नमवो बरांड बा हमार। हे जिज्जी, का करथियो? हे बहिनी, आए ना तनिका घास उठावे हो। काट के चला गया ना तो कहिन ना कि घसिया जाए उठाए लायो, तो हम कहेन जाए उठाए लाई सौकेरे, ताकि बांध के चलाए दे सौकेरे बहिनी, तो रात होइ जात है खवावे पियावे कइहाँ। अरे तब तो हइये है जिज्जी, रात तो होइन जात है, जाड़े जड़हन के दिन बाटे। उठवाए दी घसिया तहार जिज्जी? नाही हो, तनिका अबहीं सगवा खोटबै, जाए थे सगवा खोटि लेई। अच्छा, काहे कनु टहल रहा, इधर ही आयु रहा हो? हे हमार जिज्जी, टहल नाई रहा, तनिका काम रहा तुहिन सेनी हम्मे। कहो कवन टहल रहा? हे हमार जिज्जी, कहत नाई बनत है। आज तलु जिज्जी हमार 1 रुपया हम केहू से उधार नाई लिहे, हमार त जिंदगी बीत गए। ये हमार जिज्जी, यह परिवार खराब होए के नाते ना, चाहे जमन कहू केहू से उधार बाड़ी लिए पड़े, लेकिन तब आज तलु हम केहू से उधार बाड़ी लिहन नाई है। बतइबो अगवा का भवा? ये हमार जिज्जी, तनिका हमें 2000 रुपया दे दियो। ले लियो बहिनी, तब 2-4 दिन में दे दिहो। ठीक है हमार जिज्जी, दे दिया भाई हम। ये हमार जिज्जी, बहुत ऐन मौका हमरे दिहु बाटे, तहार एहसान जिंदगी भर ना भूलब हम। आज कहीं ना पैसा लगावे कहिया कि 2-4 हजार दे दिया बे तुहा, लड़का का फीस जमा करे के हम्मे, अबहीं तक के लगइबे नाहीं करे हैं। अब फोन मिलाई के तो बार बार नीक नाहीं लागत है। तनख्वाह केतना पावत है जिज्जी? ए बहिनी, वहाँ जौन पावत है 20-25 हजार। उनका दलिद्दरऊ कौनो टिकत ही नाहीं है कि टिकत हुए, दूसर के मनई हुआ तबली भरे में बिल्डिंग खड़ा कइ दिया था। कहूँ 4000, कहूँ 5000, ऐसे महीने में हमें दे दिया था। वह लड़का का फीसिया जमा करे हुए, तो वह ना दिए। तब जिज्जी, तू तो भला इतना पावती हू, हमें तो दहिजरी पूत कुछुओ ना दिया था है। इधर उधर से मांग का काम चलाए लियाओ। अब 2000 लिहा बाटे उनसे उधार, और 3-4 दिन हमें टुआ के भइन ही जिज्जी, हमें टुआ के पता नहीं का बहुत बेकार लागत है। अरे दे दी हुआ तो कुछ तहार खाए ना लेबै हम, लेकिन तो का सबके सामने हरदम मांगा करती हू। जहाँ चार मनई बीच में खड़ी है, तो बहिनी हमार रुपया कहिया देबो हो, अकाज मारा जाता है। अब जिज्जी चार मनई बीच में तू मांगत है तो मेरा शर्म नाहीं लागत है, आई गलत कही तो कहो। अरे हमारी स्थिति है लिए वाली तब हम लिहन है, न तो कौनो दहिजरी पूत और भतार काटिन से हमार जरूरत नाहीं रहत उधार लिए कहिया। काल उनके परीक्षा रहा, वहार उनके तिलक चढ़ाए झिनकन के, और वहार ये हमें खदियारे बहाए डारे। हे ललका हमार रुपया दे दिया हो, हे ललका हमार रुपया दे दिया हो। अब बहिनी तुहे वही जगह मिला रहा मांगे कहिया, लिए तो तुसे हम सुने आटे गेन नहा कि जहाँ केहू ना जाने, अब मांगत तुही चार मनई बीचे में, यहाँ कहो हमरे इज्जत नाई है। अरे बहिनी, इज्जत काहे नाई है हो, ये हमें नाई मांगे चाही। ये ललकी, ललकी रे। ठीक है जिज्जी, जा तू अपन टहल कर लियो, वहाँ जिज्जी आई नहीं, देखती का करती आई नहीं। हाँ, हाँ बहिनी, ठीक है। का हुआ जिज्जी? या बहिनी, रिंकिया नाई देखान हो, 3-4 घंटा भई गा, फोनवा स्विच ऑफ बतावत हवा, का मिलाई त हरदम हरदम। हम केहन जाई देखी लड़का के लगा कौन पता ना हुए, पूरे गांव टोला में छान मारेन, कहूँ नाई मिलिन। अच्छा, ई बात है, त रुका हम देख के आइत है। अरे नाई, नाई, ये रे कौनो बात नाई है, जाइत देखी थे, अबे खेतवा में कौन पता गई हुए साग वाग खोटे। अच्छा त बहिनी, ई बात है, हाँ, लिहा उधारी तू हमसे अब। ए बहिनी, तनिका एक कप चाय ले आओ हो। ठीक अम्मा, लाइत है। ए जिज्जी, फुलगेनी भाग गए का हो? मिली ना आया बहिनी। नाही त बहिनी, क्या कहत रहा हो? अरे जिज्जी, हम कैसे जानी, तो ललका बतावत रहीन कि जिज्जी हियरत रही पूरा गांव टोला में, यहाँ नाई मिले हईन, तो ललकी गई रही हियरे, तो वह बतावत रही। नाही बहिनी, चाहे जवन पावा हो फांसा बुड़ाई दिया करो तुरंतै। अरे बहिनी, तो हम जानेन तो आयन पूछे। बड़ा दुख के बात सुनाए परा मोटका। ई कांड तो नाय करे चाही फुलगेना कइहाँ, नकुना कटाए दिहिन तहार। या काम करो भैया, हमरे दुआरे पैसे चला जाओ, बताया दीते हाँ। क्या तुहसे कहा बाटे ई कांडवा, हैं? यक्को काम हम केहू बाकी ना लगइबे, हाँ। अरे, उ तो ललकी बतावत रही, तो हम आयन पूछ लिहन। ठीक है, अच्छा जाओ, हमरे दुआरे पैसे बता दीते हाँ, देखाए ना पड़े क्यों। अरे यार, हम तो आयन ना पूछे, भगाए दिन दुआरवे पैसी। हे हमारी जिज्जी, हम सुनेन तैसे भागे। बड़ा दुख के बात है जिज्जी हमारे। का बहिनी, कवन दुख के बात है हो? काहे आवत हो सब हमरे दुआरवा पे यहाँ यही मेर का? हे हमार जी, रिसिया तो लगता हुई जानित है। अरे जब पूरी बिग्गे हमर कांड कई जाए जिज्जी, हमार तो बहुत दुख के बात हुअत है। या जिज्जी, फुलगियानी के हमें नाय करे चाही। या बहिनी, यक्को करम हम बाकी ना लगाई, बताया देता तहार सबके। हाँ, जाओ यही मेर कहा बावता हो। कवन भतारी काटी कहे है तू से आए? अरे हम गिन गिन गरियाई, बताया दीत है, हाँ, यक्को करम बाकी लगाइब ना, हाँ। पानी पी पी गरियाई पूत भतार, बताया दीत है। हाँ? का बात करथी जिज्जी, फुलगियानी है घर का? हाँ बहिनी, सुआवत रही छता पई, हाँ। और यही मार सब हल्ला उड़ा दिया है, और क्या का पूत बिटिया भाग गई नहीं है? माँ सब एकदम से कचाहिन मचाया हव। चला अब उनका लड़का भतारी काटो बताई थे अब हम। कहो ललका, तू का हल्ला उड़ाए हो गौवा भरा मइहाँ कि हमार बिटिया भाग गई है? 1 मिनट रुको तो, बतवाई थे हम 2 मिनट में अब्बे। क्या तू से कहा कि हम हल्ला उड़ाए हैं नाई? हिया ले मने, भीन महीना से हमारा दुआरे पर लाइन लागा, बहिनी बिटिया भाग गए, बहिनी बिटिया भाग गए, बहिनी बिटिया भाग गए। कहा हर जाइन नहीं कहे, तू काहे हल्ला उड़ायु झूठे गई दुआरे भरा पइया चिल्लाने सबसे आए? काहे हल्ला उड़ायु? मने हमार बिटिया वल्ली छत पर सुआवत रही। हाँ, तो तू ही तो आयु रहा, कही रहा कि 3 दिन, 3 घंटा होइगा नाई मिली है। तो हम हियरन खोजन, जब मैं क्या पूछा बहिनी काव करती, तो हम बता देना कि मोटका जिज्जी बिटिया हिया दिखाई हम। या ले, या पुरबहा उरबहा, सुबेरे से हमारे दुआरे पर लाइन लगाइन। कहा बड़ी दूसरा बहिन बिटिया का इज्जत, तुम्हें इज्जत नहीं लागत है का है? तो यही में हल्ला काहे उड़ाओ? दई तोहरे भगवान बिटिया पूत दिया है, काल के दो तोहरे कुड़ी, तो तुम्हें नीक लागी? हर जाइन कहूँ के नहीं के मरी कटिनिया नहीं के भैंसिया। हो जिज्जी, हम्मे का पता रहा हो कि झूठे हल्ला उड़त है, तो का कत्ती जाई हम तोहरे खिया। वही नहीं बताइन तो हम गयन, कहीं बहिनी उनका बिटिया नाई मिलती, 3 दिन होई गवा बाटे। तो हम यावन बहिनी पूछ लियन, अरे अम्मा कौन बुरा कह दिहन? अरे कि तो जानित कि झूठा हुआ तो ना आवतन तोहरे दुआरी पइया हम। हर जाइन नहीं कही, तो हल्ला उड़ाइबो हमारा घर के भतारी काटो। अच्छा तो बहुत बेकार लागत है, आ जब उनके यहाँ बरछकैवन गई रहा, सबके बीच में हमारे रुपया मांगी रहा हमसे, तो हमें बेकार नहीं लाग रहा, तबे हम सोच लेन ना तुसे बदला लिया भाई हम। तहारी इज्जत इज्जत, हमारी इज्जत इज्जत ना हुआ जाना माई, चार मने बीच में उधारी मांगे लागत है यू। अरे हर जइनिया नहीं के तहारा उधारी मांगे ना तो हमरा बिटिया का लोप लगा दिया है। मने भिन्न से वाली छत पर सुआवत ही हूँ। हे नहीं तो, आया है घर चढ़ बाजे लिहू रुपया, रुपया लिहू हम्मे, केहू सामने ना दिहू रहा तू हम्मे। और झूठा जो उधारी मांगे आइबा, तो हम एको करम बाकी ना लगाइब, हाँ, बताया दीत है। उधारी काटो, तुहे तो हम जिंदा ही ना छोड़ा, बताया दीत है, हाँ। तो का हम तुहे छोड़ा जिंदा, तुहू कहिया हम ना छोड़ब। ये हमार जीजी झगड़ा लड़ाई ना करती हो, या तो मारे हूँ वैसे से बदंगा मचाए हो, ऊपर से मार मरौछा करता है। नहीं बहिनी, ये बहुत जोर बरत हिन हो। अच्छा चलो, छोड़ो, छोड़ो, छोड़ो जीजी, छोड़ो, चलो घरे चलो। हे ना, तो मार मरौछा करत हिन। आओ लड़ी लेवा, चली आवो।